डॉक्टर साहब, नमस्ते। हाँ, नमस्ते। का दुलहिन? डॉक्टर साहब, दवाई देते। बताओ, का भा तोहरे? डॉक्टर साहब, हमरे कुछ नाहीं भवा, हमरे पति के मानसिक रोग होइ गए बाटे। एक्कै रट लगाए हैं, हमार हिसाब कइ दे, हमार हिसाब कइ दे, हमार हिसाब कइ दे। कहाँ बाटे, उनको बुलाओ, हम इलाज कइ देत ही है। डॉक्टर साहब, हम घरे का अकेले ही, एनही के भेज दे हमरे सथवा, एनही के सथवा उनका भेज देबे, दवाइये कइ दिहे। ठीक बाटे, जाओ कंपाउंडर लिया आओ, जा। चला। अब रोका, तू यहीं रुका रहा, हम उनका जाते ही भेजित है। ठीक है, जल्दी भेजा। ला, जितना गहना मांगे रहो, सब हिम बा। अरे, तो पैसवा देबू, कैसे लेके जाबू? वह कंपाउंडर खड़ा है, उन्हीं के साथे चला जा, डॉक्टर पैसे देंगी। अच्छा, डॉक्टर घर से आई हो? हाँ। ठीक, जात है। अरे, इतना माल बा, कुछ पैसे ले ले, उधार रहिए, दिक्कत होए। हाँ, जाओ, उन्हीं के साथे चला जा, दे देंगी पैसे। ठीक, हम जात है। जा। लेकिन एक सेकंड। आवा। डॉक्टर साहब, यहाँ आइ गएन। हाँ, रोके रहा उनका। तोहरे जानता हूँ, टाइफाइड होई के बात आई है। रुका, अपना हमार हिसाब करा। अरे रुका रहता यार, ठीक दवाई लिख देबे ना। हमार हिसाब करा पहले, मैं देर होत बा। अच्छा, ये नहीं, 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 इनका मेहरारू कह रही है मानसिक बीमारी भा बाटे। ठीक बा, रुका, तो चेक कर लेते ही है। काव चेक करबा, हमार हिसाब करा ना। अरे, तोहका दवाई दे के बाटे ने। हमार हिसाब करा, तोहार मेहरारू गहना ले जाए ना हमरे हियाँ से।